ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए। अब भवानी का फूंका परै जाए बहिनी, नहाना नहीं धोना चाहिए। 3 दिन से बहिनी उ जोर जाड़ होत बा, उ जोर जाड़ होत बा, ये हमार नहाए के का कहत यह, हाथ गोड़ नाई धोवे के मन कहत बा। अरे बहिनी, खाना खाए के आवत हई, उ जोर जाड़ा लाग बा कि काव बताई। इहे मन कहत बा, अगिया बार के वही हाली जाई। बहुत जोर जाड़ा होत बा। ई दहिजरा के पूत घमावा नाई निकरत बा जोर से कि देहिया गरमाई जाए। आई हाँ बहिनी, जेठवा बैसाखवा मारी एकदम तपी जात है, मारी पसीना, मारी पसीना मारत है, अकुलुआई दियत है मारे गर्मी के। यही दिना मा घामे के तरसाई लियत है। आज त घमवा निकरा बा बहिनी, मोला जैसे देहिया मा जनात ही नाई ना। लावा बैठी यही टोकरिया देखी त घमवा लागत बा कि नाई। अरे मोरी बहिनी, बैठन त मुला यहू घमवा नाई जनात बा, जैसे देहिया मा घमवा नाई सीझत बा। भवानी परै जाए, का जानी कहाँ से इतना जाड़ा आई जात है अचानक मा। एक मारा बहिनी देखत यह मोजा वोजा साट ली है हाथे मा, तबो नाई देहिया गरमाती बा। यही छनिया देखात बा तीन चित्ता गड़ा घाम, जाई छनिया बैठी जाई का? हाँ? जात है वही छनिया बैठब, तबे जाड़ जाए। हाँ, ये बहे तिनची घाम लाग। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अब के आएगा बहिनी, के आ फाटी परा? एक तो वैसे हमरे मारे जाड़ के लाग बाटे, यही के आ बलावे यार। के आ हो बहिनी? अरे बड़की जिज्जी कहाँ है? देखाती नाई है हम। हे यहाँ बैठी है, देखी नाही यहाँ। कहाँ बैठी है बड़की जिज्जी? हमका तो देखाती नाई है। अरे घुघुट्टा है ऊपरा, देखा ऊपरा। यहाँ बैठी है घमवा मा। अरे मोरी मैया रे, ई छनिया बैठ के काव करती है बड़की जिज्जी? अरे बहिनी घमौनी करत है और काव करत है। अरे तो बड़की जिज्जी छनिया बैठी के। हाँ रे बहिनी, यही छनिया बड़ा नीक घाम लागत बा। तारा तो एको जनाते नाई रहा। का बताई बहिनी, अबहीं का खाना खायन है, और जैसे खाना खाए के निकरन तैसे हमरे बड़ा जोर जाड़ा लाग। यही बैठ के घमौनी करत हई। अरे जिज्जी, काव खाई लिहू तोहरे इतना जूड़ी आई? अब का बताई दखिनहा बहिनी, काव खाई लिहू? जनती नहीं है ऐसे ही बेथुआ और फलाकी या फरादी भई बा। हाँ, हाँ, जिज्जी, उ तो हइये। अब बहिनी रतिया बनाए रहे सकपहिता के दाल। एक भगोना बची गई रही बहिनी, ओका धई दे रहन। उहे अबहीं का खायन बहिनी, अब बहुत जोर से हमरे जाड़ा लाग। जे बड़की जिज्जी, ठंडी ठंडी दाल खाबू त जाड़ा लगबे करे, उहो बेथुआ पलाकी के। अरे दखिनही चली ना आवती, यही बैठा जाए, यही घमवा तिनची बतलावा जाए। अरे बड़की जिज्जी देखी ना तोहर छनिया न गिरी जाए। अरे नाही बहिनी, बढ़िया छवाए है बांस वांस लगाई के, ऐसे कैसे गिरी जाए? आवे, आवे दखिनही आवे, बहुत मस्त घाम लागत बा। आवे, यही बैठ के घमाई लिया जाए, आवे। अरे जिज्जी सही कहियो, बहुत जोर जाड़ा होत बा। मुला तोहरे छनिया पे बहुत मस्त घाम लागत बा। तब का वही के मारा त बलायन है तोहका। मुला हे जिज्जी, ललका जिज्जी आ जाती त मजा आवत। हाँ, सही कहे दखिनही। ए जिज्जी, फोनवा लगाई ललका जिज्जी के लगा। अरे देखियो बहिनी, ललकी बुढ़िया ना उठाई लिए फोनवा, ना 75 गारी फ्री में मिली जाए सुने का। नाही जिज्जी, जब ललका जिज्जी के बूढ़ा फोनवा उठाइहे त हम बोलबे ना करब। हाँ, हाँ, लगाओ, अच्छा लगाओ। देखो तो काव करत बिया ललकी। आज आई नाई रही हमरे खिया एक्कौ दाएं। ना वैसे रहत रहा, त लपर झपर में दुई तीन दाईं आई जाती रही। मुला आज एक्कौ दाईं नाई देखाई परी। अच्छा रह जा बड़की जिज्जी, लगावत है फोनवा, देखी काव करती है ललका जिज्जी। हेलो, हाँ दखिनही। हेलो, हेलो, कैसन आज हमरे लगे फोन लगाए देहे? अरे ललका जिज्जी, बस वैसे हाल चाल लिए की ताई। अब बहिनी, अबहीं कलिहा संझा त भेटानी रही हूँ। अरे ललका जिज्जी, काव करत यहाँ? कुछु नाई रे दखिनही, यही चमेलिया के बहुत जोर ढील परा रहा, वही हेरती रहे। अब ठंडी आई गई, हरामजादा 3-3 4-4 दिन नहाबे न करिहैं। अब खइये ढील पड़ जाए मुड़े में, त जीव का गति होए हमरे। खबर खबर खजुआवत हिन, जे देखत है कहत है कि एकर महतरिया कैसी बा, जौन दुनिया भर के ढील पर आया है। का करबू ललका जिज्जी, लड़िकवा वैसे करबई करत है। यही के मारा त हमहू कलुआ के मारी मारी नौहाई थी, पानी खौलाई ली थी, अब खौलाई के एकदम नौहाई दी थी गमगमाई के। अच्छा दखिनही बताओ, फोनवा तै के थुकताई के है? अरे कुछु नाई हो ललका जिज्जी, यही बड़की जिज्जी खिया आई के बैठी रहन है, त बड़की जिज्जी कहत ही ललकी को बलाई ले, मौका हुआ त चली आउतू, दुई चार गाली बतलावा जात। छुट्टी पाए है, यही चमेलिया बार बार बांधत रहन। रुक जा, बरवा बांधी दी तब आई। अच्छा ठीक बा ललका जीजी, हाली से बांधी दिया तब फिर वही लगे आवा। हे दखिनाही हे, पूछ पूछ बुढ़िया भले बाय? कलिहाँ परसों खजमा जान रही बूढ़ा, देख ठिकानी है कि नाहीं? हे ललका जीजी, तोहार बूढ़ा कैसी है? सुनेन बीमारी रही। ए बहिनी, वे कहिया ठीक रहथिन, 12 मास उनके बीमारी पकड़े रहत है। हाँ, तब का बहिनी, वनही पीछे तो हमरे जीव के जरनिये बाय, न जाती है न मुसीबत कटत गया। चली जाती गाय बजाए के तब भले रहा। ए नाही तो खेते जाई तो वनही में जीव लाग रहे, वनही के मारा कहूँ नेवतो हकारी नाई जाए के पाई। हाँ, ललका जीजी तो हइये बा। अरे रहा दे रे ललकी, जे दिन जेती है बूढ़ा कई दे सेवा पाती, तब के कहाँ कई दिन बूढ़ा जीबे करी। साल 6 महीना के मेहमानी यहाँ बस, ओकरे बाद आजादी न आजादी बा तू। आ जरे जाए जीजी, हमार बुढ़िया का जनी कहिया जाए। हाँ? जीव के सांसत किहे रहत है। आही रे मरी मैया। अरे ऐसा ना कहा दखिनहा, बूढ़ पुरनिया मनई घर के शान हुआ थे। टहल बूत नाय करते, भलबे से नाय करते। बोला बैठे बैठे कम से कम अकिलिया तो बतावा थे। अकिल बतावा कहती है बड़की जीजी, 24 घंटा बुढ़िया हमार झौ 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 लगाए रहा थे। बार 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 बार। अच्छा चला बहिनी, छोड़ा हटावा, सबके घर के बूढ़ी ऐसे रहा थे। आवत बा ललकी कि नाय आवत बा? आवत है जीजी, आवत है। अच्छा ठीक बा, दखिनही धर फवनवा, आवे देवा का। सही जीजी, बहुत जाड़ा बढ़ी गवा 2-3 दिन के अंदर में। अरे मोरी मैया, दोनों जनी त कसवन जाए के बैठी गए हैं। या है, आई गई ललका जीजी। आवा, आवा ललकी, यही ऊपर चली आओ। हाँ, यही छनिया पे आ। हुरै हो बड़की जीजी, बहुत जोर जाड़ा हुए लाग। राम धे हुरहुर हुरहुर बयरिया जौन बहत बिया ना, यही से सबसे ज्यादा जाड़वा बढ़ा बाय। हाँ, एकदम सही कहे ललकी। ई बयरिया जब से बहै लागी, तब्बे से जाड़वा ही बढ़ा बाय। ई कहाँ बैठी गए ललकी? अगवा बैठे तू देखावा कर तू। चली आवा ललका जीजी, हमरे वरिया चली आवा। हमरे वरिया घमावा ज्यादा तेज लागत बा। लिया बड़की जीजी, अब भले बा। वैसे बड़की जीजी बा मस्त जुगाड़ बनाए है। अब यही रोज घमौनी करे आवत जाए। और का बहिनी, यही जाड़ा में काव करबै करे। अच्छा हे बड़की जीजी, हम तो कहन इकट्ठा भए हैं सब जनी, चला अंताक्षरी होई जाए। अरे दखिनही, तही तो हमरे मन के बात कह दे। तो शुभ काम में देरी काहे बड़की जीजी, चला शुरू करा। बैठे बैठे काव करी, करे के बा कुछ काम, शुरू करा अंताक्षरी लइके प्रभु के नाम। चला ललका, गावा वा से। ए जीजी, हमार नंबर ना आए बा, पहले दखिनहा बैठी है। गावा दखिनहा, पहले तू गावा, तोरे नंबर बा। जा ललका जीजी, कनवा चाहे यहरियस पकड़ा, चाहे वहरियस पकड़ा, दोनों बतिया एक्कै भई। दुइये जनी हइये हई तो यहरिया वहरिया का? कैसे दुइये जनी हई? बड़की जीजी नाई हई? ऐसे सीधे सीधे पकड़ा, पहले बड़की जीजी, तब तू, तब हम, फिर बड़की जीजी, फिर तू, फिर हम। अच्छा चला मा से गावा, मा से। मा से जीजी, मा से? हाँ, हाँ, मा से। मान लेले बिया हमके पति, मान लेले बिया हमके पति, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगरबत्ती। अरे बनल चाहतिया श्रीमती, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगरबत्ती। ता, ता, ता से कहा ललका जीजी। गावा, गावा ललका जीजी, ता से गावा। यह देखा जवन अक्षर लइके आई ता, ता से कवन गवनई गाई? ता से नाय बड़की जीजी, तफा से हमें एको गनवे नाय आवत बा, दूसर अक्षर कहा तो गाय दी। अरे ललकी, ता से बहुत बढ़िया एकदम सहजे गवनई बाय। हाँ बड़की जीजी, हमरे याद आए, एकदम ट्रेंडिंग में चलत बा, ट्रेंडिंग में। हाँ बहिनी, गली गली वह गवनैया बाजत है, और ललका के ध्यान ना आवत बा। ध्यान कर ललकी, अब आइ जाए, ध्यान कर। आइगा बड़की जीजी, आइगा। 3 कट्ठा अलुआ और 1.5 कट्ठा भंटा, तू 1 कट्ठा बो दिहा धनिया ये जान, हम कूची कूची खाइब चटनिया ये जान। हाँ ललकी, यह गवनैया कहती रहे। 3 कट्ठा अलुआ और 1.5 कट्ठा भंटा, तू 1 कट्ठा बो दिहा धनिया ये जान, हम कूच कूच खाइब चटनिया ये जान। चला बड़की जीजी, अब ना से गावा। नानी तोहरी मोरनी का मोर लई गवा, बाकी जो बचा था काला चोर लई गवा। नाई जीजी, रहे दिया, ई ना माना जाए। काहे ना माना जाए बहिनी, इहो तो गौनई हुए। नाई नाई जीजी, ना चले जानू, तू चाहे जौने अच्छा से गावा, मुला नीक गौनई गावा, हाँ, नाही तो लड़िकन वाली गौनई गावती। हम पहिरे बानी नयका जमाना कै डरेस, देखी देखी का तू मूड करेला फरेस। अरे दिल्ली वाली तू ही लाल किला हऊ का, तोहर ओठ नीला नीला बा, तू सीला हऊ का। ए दीदी, ओ तोहर ओठ नीला नीला बा, तू सीला हऊ का। अरे बहिनी, तोहरे सब जनी तो हमहिन का धई के झाड़ दिहु। आही रे मोरी मैया, ई कहाँ बैठी यहाँ जाए जाए नानी लोगन? का रे मोटकी भैंसिया, छनिहा तूरी दवैया है। अरे मोरी बहिनी, वह देखा, हमार बूढ़ा आइ गई। अरे मोरी मैया, भतार काटी अपना तो बैठी नहीं बा, आ चार जनी कौन लइके बैठाए बा वही पर। फूंक दिहिस छनिहा वनिहा, फूंक दिहिस। भवानी के जाए बहिनी, हमरे ध्यान ही नाय रहा कि बुढ़िया हमार आवत होई खेतवा से, ना उतरि गए होई तबले। अब त बहिनी आधी रतिये ले गरियाई जाबे, जबले बुढ़िया सोई ना जाए तबले गरियाई कीटी कीटी। हाँ?